छिदराई आई है। सही बात प्रधान, एकदम बेकार है आदमी है। हमरे बूढ़ा के अइसन बोल दे, लाज शरम ना। का बताई, नदी गाय हमार दमदवई है, हे धौड़ा आवत बाटे, आवत, आवत है, हम विदा कर अपने बिटिया के। पहुँचा आवत है। पा लागी बूढ़ा। निके रहा, हमेशा मूत पी के पगलान। ई का कहत हो बूढ़ा? तो कहाँ चला आए हैं? अरे कहाँ, कहाँ गई, ओके बुलावे आई है। के, के? अरे अपने मेहरारू के, और के, के? नहीं, हमार बिटिया कत्तो न जाए, बड़ा बुलावे आई हैं। वही रोज मूत पी के तू हमार बिटिया के मरबे और कुछ नहीं। अपने बिटिया के नाही समझावत है। हाँ? कैसन बिया हमार बिटिया? तार बिटिया जब चाहत तब मुँह गुब्बारा फुलाए के अपन बैठ जाए, न खाना बने, न पानी बने। हाँ, तोके जौन चीज न देवत फुलाए न, ये नैहरे में अकेले रही। ये तो कहीं खटावे खातिर नहीं दे है, जाई अपने गाड़ी के गोबर सैतावे। मतलब हम हगी तो उठावत ही। हाँ, तो ये भैंसी के गोबर उठावत का करे? आउ का करी, बताऊ? हाँ, तो हमार बिटिया ना जा, जा तू सन मारे। हाँ, हम तोसे रहे, मतलब, कहाँ बाबू को बुलाओ? ना आए हमार बिटिया। नहीं, उससे हम बात करब। वही, जाबे मूत पी के पता सही जाए तोहरे घरे। Oh no! Wow! बुलावा। बुलावत है, रुका रहे। जैसे आई है तो खाइन लेबे। बिटियावा। ये ना। आवत है अम्मी। बैठ। काहे अम्मी? काहे आई हन बुलावई? काहे के आई है वो? अरे चलबू ना का, यहीं रहबू? हम ना जाबे माई। हाँ, तो हमार बिटिया जाबो न करे। हम तोके हरकत है न जे। जानत है, हमार दारू पी के मारत ही। हाँ, चल तोर दूसरे जगह बियाह कइ दे। हमहू कइ ले दूसरे जगह। बहुत नगद के हइयौ है ने। हम ना जाबे। हाँ, तो ना जाओ। अरे चलबू काहे ने? ना जाई। यही काहे ने? चल, अच्छा बताई। हमके ना पकड़ा, हम ना जाबे ना। तू रोज हम दारू पी के आवा, हमके मारा, गरियावा, हम ये पतन सह जाई। हाँ, ना जाए हमार बिटिया। ए बूढ़ा, विदा कइ दे, का त? ना करब विदा। ना करबो त हम दूसर जाते नहीं बियाह। कैसे तू दूसर बियाह कइ लेबे? नदी गाड़ू है, दूसर बियाह कइली। ठकवाई देबै ना, इहाँ दहेजे खातिर हगते हगत चला जाबे। टंगवाई दे फांसी पे, दूसर बियाह करही। नदी गाड़ू। तब विदा काहे नहीं करत हियो? हाँ, पहले तू सुधारत हऊ। मुँह पी ही रोज बिटिया के हमरे मारत हो, इहाँ तो विदा करही। देख माई, हम ना जाबे। हाँ, तो ते काटा पट्टर पर बोलत है, कहत है ना जाबे तब। तब ना विदा करबो? हाँ, ना करब विदा, पहले तू सुधर जाबा तबई। अब बियाह के नाम ना है। रहबू हमरे घरे। हाँ, तो हम ना जाबे ना। तब ना विदा करबो? नहीं, ना करब विदा। तब जाई हम। नहीं, ही आवा गोबर सहित हमरे भैंसी के। हमरे बिटिया के ले जा। हमार कौनो काम है, तोहरे घरे के गोबर का करते उठाओ? नहीं, हमरे बिटिया के ले जात हूँ, सही तो आवत है तो नहीं। और का करी? हाँ, तो हम ही तोहरे बाबू के दहेज दे दी, तू ही चला आवा हमरे घरे। तब जाई हम? जा। जा तो तब। लाठी से तो न बरसाए के तो भेजे पड़े। क्या थे, हम बुला लिया हुआ था, जानू। हाँ, जा बुला लिया अपने बाबू के, डेरात रही है। करे अम्मा, कि गहन मारी के बोलाए न लिया वहीं। हाँ, चल हम सैंत ले, मतलब सलट ले, सलट ले। तो अम्मी हम पहले तो जाब न, आ तब तक भेजबे तब जाबे। हाँ, हाँ, चल। जे। कहते बिट्टी प्रधान कहाँ गए? वही सोवत तो है, हो पूरे वापस। मैं पेरुआ कस के सोवत हैं, हाँ। और ना सोवे खातिर हम प्रधानी प्रधान बनाए हैं। का तेल लेके मालिश करे का? अरे बड़ी टिपी टिपी बोलत थे रे। सबका। प्रधान के जो बुलाई दे, कि आई है एक जने। काहे के? अरे काम बा, और काहे? बहुत टिपी टिपी बोलत है बिटियावा हो, देखा इनके बाबट को आया, जान ले। जब तक आज तक अपन मेहरारू नहीं संभारी पावत है, गाँव भर के पंचायत करवावत है, त बर्तन चाहे जीवन में का संभाल पाउबे, हमरे नाहीं समझ में आवा। तोहार का कहब बा, मतलब हम मेहररुए नाहीं संभाल पाउब, रिसिया के चली गई बा, त कैसन करी हम, हाँ? अरे तोके समझाओ। अरे समझवाई खातिर तो तोहरे लगे आई है, हमरे समझाए त नाहीं मानत हिया ते। अरे तो ते प्यार से समझावे तब न समझे। प्यार का कड़ू के तेल लेके सोहराई हम। ई नाहीं तो आपका मतलब, अब जब मतलब उ बैठी बा, तो ओके चचरावा ना करा कर, चुपचाप बढ़िया से प्यार से बोला कर। हाँ, चचरावा ना करी, गोड़ मीजा करी। हाँ, जैसे दिखाते ना, और तब तो मेहरुआ भगवान। तब आई। अरे, ए, प्रधान जी गोड़े गिरत है, कहत चल, हमार मेहरुआ है, समझाए बुझाए देते ना, चली आवा। हाँ, हाँ, चल, अच्छा, बस कीचड़ में कबाड़ एला तो प्रधानी जिताए दे है, या अपन घर बनवावत है, वही रंगबाजी बतलात है, है ना? मार के जानी कहाँ, बता, चहितम बुला लिया आवत है। पाला की। पाला की, बैठे। बैठो प्रधान जी। बैठत। अब कहाँ के के बुला के आई है? अरे गाँव के प्रधान हैं, प्रधान इधर हो जा रहे हैं। कहत है, अब बिना प्रधान बात करत तू। कहो हे। का? कहो भौजी। नदी गोड़ भौजी नवई के है। तब भौजी लायक है और कतौ दाई कही। अरे समधिन लागे तो का, तू ही यार मजाक करत है। अच्छा, ओके समधिन चला कही देत है। ई कहत है। का कहबा कोच के मुँह फाड़ घुसरियो आबा। ऐसे जैसे दामाद है, ऐसे प्रधान है। ई कहत है, बिटिवा काहे विदा करत हउ अपने, हाँ? न, हमार बिटिवा न जाए, एक दारू पी के रोज मारत ही। का कहत हउ, मारत ही रोज जे? देखा, चाहे विदाई करा, चाहे ना करा, लेकिन हमारा जोड़ के नंबर एक। ये का कहत है प्रधान? तू यहाँ पंचायत करे आई हो कि यहाँ छिंदराई आई है? सही बात प्रधान, एकदम बेकार है आदमी है। हमरे बूढ़ा के ऐसन बोल दे, लाज शरम नहीं आवत। दमाद जी, तू अपने ना प्रधान संभाल ले, जुबान संभाल के बोले ना, जुबान खींच लेबे इनकर। अच्छा, ई पहले प्रधान बताओ, तू आई है हमार पंचायत करावे कि तू अपने मेहरारू ले आई है? हाँ, रच के मजाक करिए, मजाक ना करी समधिनी से। हाँ, कर रहा, लेकिन हमारे सामने ना मजाक करे ना। अरे, तो हम सोचा मजाक कर लिए। हाँ, हमें मजाक सुहात नहीं। हाँ, हम बहुत देवर रहन, हम मजाक नहीं करते। का या प्रधान, कहत है, याहे बदे आई है, ओका तू अपने में चक्कर में पड़ जात है। अपने चक्कर में है, रच के मजाक कर लिया तब। कहत है, जा रच के समझावा बुझावा। अच्छा, होगी, ठीक बा। ए समधिन, आ। का? रच के बाहरवा चल तू, आवा, आवा। काहे बाहरवा? का है, काहे बदे बोला के आया है? देखा समधिन, एक बात बताई। हाँ, बतावा। देखा, तोहरो अब जवान बिटिया बा। हाँ, बात तो का करबा? ई तो जानते ही हऊ। नाही, हम लड़का है। ई कहत है, अब देखा तोहार बिटिया जवान बाटे, अब अगर कतौ ऊंच खाल होइ जाए, तब बदनामी तोहार होए। वैसे सही कहत है। तो का कहवैया है तू? हमारे साफ साफ कह। हमरे कहे का मतलब बा कि अपने बिटिया के विदा कर जा, नहीं काल अगर कौनो बात होगी तो बहुत बदनामी होए, इतना बेइज्जती होए कि फिर हाँ, ई के मारा अब जानते ही हो, ये लौंडा लपारी है, का पता चली, जाए दूसर बियाह कैले, झूठे तो पचे कोर्ट कचहरी लड़े पड़े, झूठे मार पैसा उड़ल। हाँ, तो समझाए दे हमरे दमदऊ के, काहे मूत पी के पगलाथिन? अरे, उनके हम समझाए दे, पहले अपने बिटिया के विदा कर दे। हाँ, चलो देखी घर। नहीं लड़बू जब मुकदमा, तब पता चली कितना फरियाई जाए पर। हमार अखिया फोड़ लेबे। अखिया फूटी जा। ए, प्रधान जी। पानी साल में उड़े रे पड़ा बाटे, जैसे ही भाई लोग मार छा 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 से मुंह तक नहीं फोड़िए। अरे, का था? इधर तुम बे, पानी, पानी चिल्लात है। बरसात के सीजन I तो पानी न बरसे। हाँ? कहत है एक बात, कहत है, आपन सटरिया, सटरिया वही रह का। कहीं सारी ई का कहत है यार? अरे, बड़ा चिल्लाई के रहा एक कोने। तोर जुगाड़ करे के रहन। हाँ, कभी भी जगह हो यार। हाँ, तो जी हाँ, विदाई कर विदाई। विदाई हो ना? हाँ। अरे प्रधान, कौन तुम मंत्र फूंक दे? अरे ससुर, तोहके अपन मेहरारू पाए से मतलब, ई मंत्र संत्र के बारे में तोह नहीं जाने के बा। चल ठीक बा, तब विदैया होए। हाँ, विदैया हो तो बा, देखा तो पानी बरसाता का सड़ुआ में रह जाबे। अरे हो, ये विदैया के तैयार हो जो बकिया टेंशन नाही बा। हाँ, तो तू आपन जेल के रहे, हमरे बिटिया मारा हाँ। रहे। देखा, देखा, बिटिया के जिन मारा करे। बताइ देते, जौन आवत है, चार दइया मूत पी के बस मारत है, भो भो ने, फिर लग जाए पुलिस। अरे, तो ना हो, तो समझाई दी ना, वो चला बढ़िया जा, से। ससुराल जेल। वो जेल के रोटी खाबा, वही खतम हो जाबा खा। बुलावत है, अच्छा, बिटिया। ओए, अम्मी। यहाँ ना बे। काय है? बैठ नीचे। तो ये देखा था ना के बात है? गाँव प्रधान है तोरे। का था चलबो? खा, खा, खा। होई के जार हाथ गोड़ सकेल के तई रहे। का था चलबो? हाँ, चलब। अब तू हम पी के नहीं आया। अरे तो तू घुमाऊ ना, हमें माई बाबू सेवा बढ़िया से करा कर। सास ससुर के सेवा नहीं करके करा कर। हम खाना पीना बने के देवा करब, लेकिन इनको समझाई दे। मार हेतना तो गुटखा, सुपारी, दारू पी के सब यही इतना नेमन बसात है नम्मी। ना हो रे मार, नहाए नहीं सकते। अरे रोज नहाई थे। गुटखा बखावा कर, दारू गांजा का पियत है। कहते पनिया लिकरियो अब लिया के जाई। ले जा, हम तो कहते चहिटोन धस के लेके जाओ के। तब जा। इतना हल्दी का बाटे ना, कोनो हेंगा उंगा होई गवा। अरे तू अपने चक्कर में पड़ा है, लगत बा हम प्रधान। चुप रहता यार, पानी में जाबा यार, आज को रुक जाबा 2 मिनट, का हो जाए? मन लग गवा हमरे ससुराल आया है तो, है ना? चल। तो काल जाओ, बुलाओ हाँ, जब। काल आया। चलो प्रधान जी। उनका तो गाड़े ना उठल बाटे जाए खातिर। कुछ बात समझी? कुछ नहीं, कुछ नहीं, जा। हाँ, का व्यवस्था कर ली। व्यवस्था रही पोर करत तहार। जाऊ कब के रहू, कल ही दमाद बोलावे। ठीक बात।